यार अरुण भाई। हाँ। एक साल हमें सबका होइ गया यार, काव कहा तो चला जाए घरा। चलो घरे चलो। और हाँ, एक ठो याद आए हमें यार, हमरे लगे सोना है। जा, रोज तोरे लगे तो हम सोइत है। अरे, अरे, हमार कहे के मतलब है, गए रहे ना अपने सेठवा के अम्मा, कमरवा में है, वो पोछवा करे। हाँ। बस भी निकला पड़ा रहा, हम पियल दिहन। अरे, अरे, तो बड़ा महंगा बा यार। अरे, यह सब तो बात है हमरे अंदर यार। तो तू ही ना है। अब रूमो चल के हुआँ बहसबाजी ना किहो, एका दिखायो ना। तू ही ना है, हमहू मार दिया है, हमहू मार दिया रुपया। भाई? ए, देखो ही। अरे, ये तो लंदन के करेंसी हुए यार। अच्छा, धइलू, धइलू, धइलू। एका चलो, अब हुआँ अब हाँ, बदला के, बदला के ना। हाँ, चलो। सोना मगर यार, पहिन हो लियो ना। जा। आओ, चलो, आओ, आए हैं, रूमो पे चला जाए। चलो, चलो। तो हम तो कही थे ना, रूमो में ना चलो, वही रस्तों दे, रस्तों में कपड़ा सिले, बैगो वहीं लाए रहन, वही में से निकाल के वहीं धइ दे हैं। चलो वहीं से उठा के निकाल लियो ना, सेठवा जाई, जान जाई तो हाँ, ओकर हेरायो गए बा ना। तो वो पैसा पियल दे हो बुरी। अरे वो घेरते होई। निकल लो, निकल लो, निकल लो भाई। हाँ। आओ देखिए यार, दर्जिया मिल जाए तो कपड़ा दर्जी दुकान यही तो बाटे। हाँ, यही रहा यार। अरे यार, ये तो कपड़ा ताला मारे है यार। तब का करबो अब? हमार बैगो छूट गयो। ये दादा, अब बैगो तो छोड़। चलो यार, ये बाप बहुत बुरा है यार। चलो, जैसे वैसे निकल जाए मेरे सब। ओए, क्यों हो? क्यों ना, चलो। हेलो, हाँ, ये टेम्पो लगा है ना एयरपोर्ट के, वो चलाओ। हाँ, हाँ, गाड़िया से आओ। ठीक, ठीक, जल्दी आयो। आवत है। चलो। ओ, रुक जाओ, रुक जाओ। रुक जाओ, रुक जाओ। आ गया, आ गया। बस। चलो, बैठो आप। आ गया। वाह, हमारे भाई लोग यार। आओ। तो कहन नहीं रहा है, नेम राजा बनाए के लाइव। हाँ, हाँ, चलो। तब तो। कल लोग को तो सोना देत है। बढ़िया है ना सब? अरे सब बढ़िया। तो मेरे बेटा ना खराब मेरा? तो हमारे भाई लोग इंतजार करत हैं हमारा। अब गोधन भैया। और का हाल है, जब ठीक है भैया। देखो, कहन नहीं रहा है, नेम राजा बनाए के लाइव। भैया। का हाल चाल? बहुत बढ़िया भैया, देखो, कितना सोना लदा है ये नन्ना। अरे, ई सब सोना तुही सब का देला। हाँ, तो इसी ताक तू बड़ा हो, वह कती हम घड़ी लेके आए हैं। ओहो, समझो? ना महादेव। देखो यार, हमारे यारी हो यार, तू तो महत्व हो यार। बहुत यार। अब भैया, और हाँ, छटका चल, भूल गया? चलो, तुम्हें लगा पहले तो जलेबी खवाई यार। खवाई, चलो, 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 चलो। चलो, सबसे पहले जो है जलेबी खवाई। अरे, सोनवा तुम्हें तई लाए हैं ना, परेशान ना हो, चलो गाड़ी में चलो, बस जीत है, चलो घूम आई कुछ ना। 1 किलो सोना चाहिए। अरे, या का 10 किलो लिहो, चलो। हमारे गांव का फाइव स्टार होटल। अरे हाँ, ये मैं होटल, ये होटल में खाना खा। आओ तो फिर पैदल चलो। अरे, मतलब इसको तो खा। यही खाएंगे। चलो। हेलो। चाचा, जलेबी है क्या? नहीं, जलेबी नहीं, चाट है। चाट है, तो जितना लोग हैं सबके लिए एक एक प्लेट। सबके लिए हाँ, पहुंचा दो, चलो। ठीक है, एक एक प्लेट। आओ, बैठो। इनका आओ सूरज। ऑर्डर भाई नोट करो। यार, दोनों में से कोई लेटरिन जैसी यार बू आ रही है, लेटरिन भी साफ कर देते क्या? अरे नहीं यार, अरे यार, हम लोग एसी में काम करते थे वहाँ पर। एसी में काम करते? वो हमें ही लग रहा होगा, क्योंकि हाँ, तुम्हें लगेगा, क्योंकि तुम गाँव देहात के हो ना। हाँ यार, गए नहीं कभी ना। हाँ। ऐसे लंदन में गर्मी होत रहा का यार? बे यार, लंदन में हमरे बगल दू ठो रानी ऐसा का बेना हाकत रही यार। ओहो, सही बताओ। हाँ। अरे यार, लंदन में ऐश की जिंदगी रहा भैया हमारे लोग का। अरे यार, यासिन गुजारे वाला लागत रहा। अरे भैया, हमारे देख। कमरा में जाता है तो खाली ओकर, मतलब, ऐसे चले तो कपड़ा झारे के मौका मिल जाता रहा। हाँ, हमहू ले चले यार, अबकी लंदन कौन मेर होत है? चलो यार, तुमसे साफ कर, मतलब, तोहरे साथे घुमाई यार। साफ? साफ कुछ कहा जाता अरे, कुछ ना यार। अरे चलो तो घुमाए ले, चलो तैयार रहो, फिर हमें तो देखो मगर यार, सब कहा थे कि लंदन में जाबो तो बहुत बुरा हुआ, कुल करवावे लगे दूसर दूसर काम, ऐसा कुछ तो नहीं बात है। नहीं यार। अब तो लंदन में चलबे, तोरे ऊपर यकीन है यार। वो है तो बस चाहे जेकर लेके जाबो, नंबर एक चीज बना के तोरे लगे देखो, रॉयल एनफील्ड के लाइन घड़ी ना। हाँ, घड़ी में तो महंगा देखात है। बताओ। और ये सोनऊ पहने है, सोनवा लान ओका तैयार हटा दई। एकर लाइक देखत हो, देखत हो, राजा होई हो, राजा। हम्मे लेके चलो अबकी लंदन, ठीक है? हम चलबे लंदन। अगले महीना चलक है। अब चलो यार, बहुत टाइम है, ठीक, पैसा ऐसा दियो, चलो। चलो, हाँ, दे दी तो पैसा तो, तब का। हाँ, हाँ, तोरे लगा। चलो दियो। लंदन से? चच्चा, कितना हुआ? 70 रुपये। 70 का ये 100 रख लो तुम। तो एका तो ही ले ले। आओ, चलो। भैया, रुपया ना देबो? अरे छोटू, रुपया ले लो। पैसा दो यार, पैसा लो, अपना तू लियो। और छोटू, तुम लोग भी आओ। ये लो, सब ले जाओ, ले जाओ, चलो, सब ले जाओ। चलो। चलो, जाओ, सब बच्चों की मौज, मौज, मौज करो। गाड़ी स्टार्ट कर। चलो।